हम नहीं जानल कि आई जाई कल। ए भैया, ये दुकनिया दिखात ना बा। का रे, त करुआ के बिटिया ही का? ए, कैसे रे? डंटिया देखा बताई रे। अरे बाप, काहे कलुआ कहा हा? अरे, तो का तोहरे बाप के कलुआ कह दे, तो मर गई का कलुआ? नहीं कक्का। तो तू कक्का का दे रे? मेरे बाप काहे कलुआ कहा हा? काहे कहा हा? ये बात सही, सही कहा था। अच्छा, बैठ, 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 ते बहुत दिन बाद दिखा ली रे। नाही कक्का, सब्जी मसाला लेके अरे आए। बैठ पगली, बैठ। अरे नाही कक्का, सही बाटी कक्का। ऐसे कक्का, कक्का करे रे हरदम। काहे बाप कलुआ कहे थे? बताओ। अरे कलुआ तो कलुए रहा, ते कलुओ को माई नहीं करी रे। फिर देख मेरे बाप के ते कलुआ कहे हैं। हाँ। ते कक्का ना है? ये बताओ, अब हमार बियाह शादी बा, जो हम कक्का लगा थी तू की? अरे तहर बार पक गए बा, तू कक्का ना है तब का है बतावा? हाँ चल बैठ, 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 यही बताओ, बैठ, तब तुझसे कुछ बात करे हो। का रे, ई बताओ, कलिया कैसे रतिया तोरे घर बड़ा हल्ला होत रहा रे? नाही कक्का, खाना ना, ना बना रहा कलिया। खाना ना बना रहा? ना। काहे की रे? के बनावे कक्का, के जावे ना करत बनावे। पहले नंबर ते हमार कक्का जिन का होता है। मेरे बाप काहे ते कलुआ कहे हा, कहा? यो बात सही, तोर गलती हो रे। कलुआ कहे तोर बाप छोट होई का? ते काहे कहे हते हमें बताओ, हमरे बाप कलुआ। अरे सब कहा था कलुआ बिटिया, कलुआ बिटिया का इज्जत का होई के रे? कहत रहते ही बताओ, मैं के कहत रहे बाप कलुआ, बताओ। तो नन्ना कहत रहे। नाना कही तू कहबा? बताओ। अरे तो कह दे, कौन पहाड़ टूटी है? मऊ कक्का तो है, कहा थे तू हमें कक्का जिन कहो। कहब कक्का हम। कक्का जिन कहो। कक्का है ना? अच्छा, पूछ और चल, कक्का को, चाहे अपन बाप को, चाहे जिनको हमसे नाम हाँ, कहो। हाँ। ये बताओ, बताओ तो ना, ये कहिए, कैसे हम तोर माई चिल्लात रही, मारो तो ना, का कलुआ? नहीं कक्का। फिर कक्का कहे? अरे कक्का, तू कक्का है या कक्का रहबा? जो ससुर कहीं नहीं थे। कक्का। अरे कहीं पढ़ा थी क्या? कक्का ए साल 12 में है। 12 में चली गई? और का कक्का? गावत है, कक्का का गावत है। और का कक्का, का समझा तू हमें? ये मास्टरवा पढ़ावत का रे तोर? और, मोरे। और का कक्का, इससे चली थे स्कूल गया। ये मोर। चाटा दिए बब्बे, बुद्धि हुई है। कक्का। नहीं, तेरे बाप के सहूर नहीं, के सहूर? तोहरे मार सहूर बा कक्का। देख, पहले मैं कक्का जिन को। कहाँ? कक्का जिन को। चुप रहा कक्का, चुप, चुप रहा कक्का, तू कक्का है, अब्बे चप्पले, चप्पले मारो। हम जाते हैं कक्का। अच्छा, बैठ, बैठ, बैठ। का बने आए रही जी? सब्जी मसाला आने आए रहे। का हो सब्जी रे? सब्जी मसाला, अरे मसाला। सब्जिया का होई? सब्जिया, सब्जी ना है, सब्जी मसाला, सब्जी मसाला लेवे आए रहे। ये सब मसाला सब्जिये में बिन रे। हाँ, तो तो सब्जिया का होई पूछत रही। अच्छा, अच्छा, अच्छा। कलुआ सब्जी ना खात न रे? काहे ना खात, खात है। खात है? हाँ। अब अपने बाप के रिरियावत है, खात है? हैं? नाही कक्का, जैसे बतियावत है ना, तनी वैसे रहे परत है। हाँ। चल, बांसे के जरे बसवे न हुए। और का कक्का? आम पेड़ थोड़ी न हुए। तब ली ना, ले ले। क्यों दिखाते ना वो दुकनिया में? तोने जब 100 रुपया मनई देखे बाद पूरे छुप गई, तोने उधार ले लिया, कभी बंद कर दो। कै रुपये ले जाए? 10 रुपया लेके आए हैं कक्का। 10 रुपये कौन मसाला मिलते रे? सब्जी मसाला। ज्यादा हमें ना चाहिए, सिर्फ दुए पैकेट चाहिए, 5-5 वाला। करी बताओ, 5 रुपये दाल जात तोरे घर आ, तोने 5-6 मिला, कैसे खात दलिए रे? कवन कहत रहा कक्का? अरे भाई, परसों ये तोर बापुए लेके गए रहा। नाही कक्का, ले गयो ये कोनो काम खातिर, हमरे घरे ना जात। पहले नंबर हमार कक्का जिन कहो। अरे भाई, हमार बियाह शादी ना बा, लवंडा मनई, तब तक ते कक्का काहे लागी? कवन कहत रहा बे, ते कक्का ना है, ते कक्का है, कक्का रहबे, समझे? बहुत आए कक्का, कक्का। अरे बाप कलवा कहत हैं तब ना आए। तेरे बाप का नाम कल्लू, कल्लू ने कहा? मेरे बाप के नाम कल्लू ना हो। हमार नाम नहीं बुलाओ, हम तेरे बाप का नाम कल्लू बुलाई। ना, हम काकरी बुलाई, बताओ। तोरे बाप का नाम लेब सरवा खांसी आवे लागत है। का करे लिए थी, बताओ? मत लिया कर। मुँह सुई, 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 काटी नहीं। अब्बे तो कक्का समझे रही हा। कहो रे, ढेर बोल दी। दुकान घरा चला तब तोहे बताइब कक्का, दुकानी पाए ही तू शेर बनत है ना, चाय पिए चला, चल, भाग, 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 भाग। जात है का भगावत है, सामानवा ले ली आई है। हाँ। हाँ। का रे, तोहने के संस्कार नाम की चीज ना दिए तो का तो तो कहाँ पे देखे है यार, कहाँ देखे है? हाँ, ऐसे लड़त है जैसे लड़िका रहा है, हैं? लड़कियन की ना बाँह फैला के है, टिके है, टिके। लड़किया तो हवे करी कक्का अपने बाप के। बाप के कुछ कहवत छोड़ब ना कक्का तोहके। समझे रिहा। हाँ, हाँ, जानत ही तोहने, तोहने के मुँहे लगब बेकार है, झूठा ही है। काहे के लागत है? चल भाई, चल। जो है। चल जो मसाले ले। हट। ये देखा ससुर, हमें ऐसे बोला तो हट, हट। का करबो, गलतियत हमरे बा सरवा, हम ओकरे बाप के कलुआ कहि दिए, जाहिर सी बात है, केहू बाप के केहू कुछ कही तो।